20-25 लीटर पानी फालतुए में यह देही पर अड़ाए के समाज के का भला होइ जाई? हमें यह बात का जवाब दियो। तोहे नाई पता है कि पानी के कितनी किल्लत है संसार के अंदर, तब काहे कहिया फालतू में हम ओका वेस्ट करी? एक तो इतना जाड़ है, अब वही महिया ये कहत ही रोज नहाओ। अरे होइ गे कहूँ 15-20 रोज पर एक जून घाम वाम देख के नहाए लिहन, बस बहुत होइ गए। काहे हमरे जीव के पीछे लागे? एका नाई समझौते तोहरे सब, हमही का धई के हुले ह बिना मतलब के। कौनो हम डांगर घेराए हन कि सबेरवा उठ के हम पानी में कूद परी? हैं? बताओ, हमें का जवाब दियो। हे पांड़े, इज्जत से उठ के नहाए लियो, अबहीं हम सरापत से कहित है। जब बिना नहाए तू हमरे देही में हाथ लगाए दिहो या हमरे बिस्तरा किनारे आइ गयो, तो तुहें वही लगाए गिराए के मारब, फिर चाहे जवन कुछ होइ जाए, का बताइ देते, तनिका मुलहिजा करब हइये नाहीं। ई तो गलत बात है पांड़े जी, जैसा नहाए धोए लेहे से देह हलुक रहत है और मन परसिंद रहत है हरदम। दूसरे खत्ती थोड़ा कुछ कहत बाटी मन फायला, तोहरे अपने फायदा खत्ती कहत ही। तब यमहन तुहें कोताही नाई करे चाही भैया, उठ के नहा लो दू लोटा, नहाए खत्ती काहे बयम्मर ना दिया है भैया। मन के खुशी के बात न करो काका, मना तो हमार दूसरे के मेहररुआ देख ले है, खुश होइ जात है फट जनी, आत्मा गदगद होइ जात है, जैसा सुंदर मेहरारू देखी त, तब वका ये देखत जाती, आय? ओकरे बारे में तो आज तक विचार नाई किहिन कि जब पांड़े का यही चीज से खुशी मिलत है तो का कइ लिए देई। नहाए के मन खुश होत है। ई कुल फालतू बात हुआ, हमरे विचार से एकदम बेस्ट है। पानी के बर्बादी, साबुन के बर्बादी, समय के बर्बादी। और जब ई देह माटी के बनी है, तब फालतू में पहर पानी डारे का फायदा? हाँ? बताओ, हम एका क्यों एकर जवाब देबो? तू मुँह बंद करबो कि मारे लागी ही लागे चार मनई के सामने तुहें। मेहरारू देखे खुशी मिलत है, आपन मेहरारू देखते न नास कटाऊ, दूसरे के मेहरारू देखे न खुशी मिलत है। तनिका भरे बाती खत्ती काहे बवाल करबे लपटियान हो पांड़े जी? नहाई लियो हो, नहाई ले है का? आखिर 5 मिनट के काम है। गरम गरम पानी आवत है सुनर नलका से, अब भरब फट से चार लोटा यहलंग, चार लोटा वहलंग, होई गए नहान। क्यों तुहसे हुआँ पनिया में बूड़ा रहे थोड़ा कहत है भैया, नहाए लियो यार। तोहरे लिए होई छोट भरे के बात, हमरे लिए जिंदगी मौत का सवाल है हो चिरौंजी भैया। मैं देखा यह जबरदस्ती। पहली बात तो ये कि हमको नंगा होना बिल्कुल पसंद नहीं है, कपड़ा उतारना पड़ता है नहाने के लिए। दूसरी चीज ये कि मैं दिल का कमजोर आदमी हूँ। अब्बे कहूँ जाड़ वाड़ लाग जाए, खर्च होइ जाई, तो मनिया तोहरे सबसे हुआ भा, हाँ? यस है कि अबहीं हमें बहुत कुछ करे के है, बहुत सारे झंडे गाड़ने हैं पूरे इलाके के अंदर। अबहीं हम खतरा मोल नाहीं लिए चाहित। जब होली आई, रंग वंग लागी, तब प्रेम से जतना कहिहैं, वतना नहाए लिया। का मने तब पानी के किल्लत नाहीं रह जाई है दुनिया में हियाँ? पूरी गर्मियाँ तू नलब बैठ के काल कलौटी खेलत रहो 3-3 घंटा, भुलाइ गयो का? यस है पांड़े जी, तू सही सही मारे के बदी हुआ, बातिक मनई होबे न करब यार, तू का कह दिया, हमरे सब जाए के बा हियाँ से, तू नहाओ चाहे उजह जाओ। एक बात हमरा सुने जाओ काका, जाओ यह जाड़े में यह मारे के निस्बत में हमरे देही हाथ लगाए दिहिन, तो आज पांड़े भी जांगर का इस्तेमाल करेंगे। मार गर्दा कह देबन है कलानाथ के नानी काका, बताए दे एक बात, तब ना बोले आए तोहरे सब। ए मन फैला, जिद छोड़ दियो। जैसे जब नाई कहे मानत बाटे कौनो बात, तब का करबन है नहवाए धोवाए कर? रहाई दियो, ठंडिया खतम हो जाए दियो, तबे नहा लिया है। यही इतनी बातें खत्ती मार पीट न कर डारो, संतुआ कर लियो तू ही। बाय काका, कहाँ से बतुआत हो? हमरे शौक थोड़ा लाग है न नहुआवे धोआवे खातिर, लेकिन का करी, रजाई के अंदर जैसे हालत है तैसे इतना बुरा ये झझकत है। और रामो राम तुमसे का बताई दी, रहाइश नहीं हुआ। से लागत है नकुना के अंदर के बात जर के राखी हो जाए इनका गंध सूंघ के। हम मजबूर बाटन, कौनो मियर बर्दाश्त नहीं होत, इतना बुरा ये गंध आत है, तब का करी? अरे तो हमरे कौनो शौक थोड़ा लाग रजाई के अंदर घुसा रहे का? तू हमें माफ कह रहा हो, मूस बाड़े रही हैं। हमरे बहुत अड्डा है, बहुत जने का ई देहिया महकत है हमार, जैसा कस्तूरी महका है। माफ कह रहा, माफ कह रहा हो हमें तू, बस ऐसे पड़ा रह दो जहाँ पड़ा बाटन, जाड़ा ओराई जाई, हम नहाए लेब। नहीं, नहीं, पांड़े काका, ऐसे तो हम नहीं जाए देब। चाहे तुहें बांध के नहुआवे के पड़े। आजु ई सारा मैल, सारा कचरा तोहार छोड़ा तो हम मानब, चाहे झावा लइके रगड़े के पड़े तुहें। रहो तू, अब्बे मरकाहे भैया के फोन के है देत बा, ओकरे बाद तोहार माछी नहाई है, तू क्या चीज हुआ? तो पांड़े जी तुहें नहाइन का परी। अबहीं गनीमत है, दो चार लोटा नहाइ लेबो, फुर्सत पाइ जाबो। ना जब कहूँ मरकहवा आइ गए ना, तो तुहें बान्हि के बीसन बाल्टी बहाए बहाए धोई, खूब नीक कर रगड़ रगड़, सारा चोइटा तोहार आजु छूट जाई। तोहरे सब हमार हित हुआ कि दुश्मन हुआ, हद बनाई का? कैसा चटकारा लै लै बताए रहे हो। जाओ, जाओ, जाओ दादा, अब जब पोखरी मूड़ पर है तो पहरुआ कौन गलती? नहाबे करब कौनो न कौनो मेर जीव परती आज के। जाओ, ऐसे चला जाओ।